तू करावत है, हम करावत है? जजमान, श्राद्ध तू करावत है, हम करावत है? कहत है तू ढेर बोलत है। हम कहत है तू ढेर बोलत है। पंडित की इज्जत ना करता। पंडित की इज्जत ना करता है। जजमान, हियाँ 100 रुपया चढ़ावा। हम कहत है जजमान। हाँ अम्मा, और ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। हाँ अम्मा, सब ठीक है, आपन बतावा। हाँ अम्मा, एक बात बताई, 10 किलो चाउर हो तो पठाई देतू अम्मा। अरे, इतना कमात है, कुछ इनके लगते ना, परापत ना होता है घरे में। जब तक बुढ़ऊ रहेन, तब तक जियत रहेन, बनाए देहेन, इनके कमाई कुछ जनात ना, इधर आवा, पैसा कमात है, उधर चला जाता है। यह देखा, ओ लग दुनहा बाप बेटवा सोवत हैं, दुनहा जने। हाँ अम्मा, पठा दू, सझो तक भैया के लिए पठाई दू ना। ठीक है, रखत ही। हे, उठ बे, ऐसे। अरे का करे? अरे तनी सोवे देते 10 मिनट। कितना सोवा था? अरे दिने सोवा, रतिये सोवा, निदिये ही ना पूरी होता है। 10 मिनट और सोवे दे। 10 मिनट ना, उठ जे। देखा था, उठा पहले, उठा, उठा, उठा। सुबेर होइ गया, कई बजत बा? सुबेर होइ गया। अरे 11 बजत है। अरे 11 बज गया। अरे जगाउबो न भाऊ। तो सोवत है तो का करी? लागत है। अरे हे दादा, अरे उठ गया, सुबेर होइ गया। जा मुँह धो, जा जल्दी। जा गोरू सोरू छोड़। यह हमारा का बताई, आह, तोहरे जैसे बेटवा। हम सोवत है, वैसे यहू सोवत है। लेकिन एक बात है, हमरे कुछ समझ में ना आवत है, बाबू के मरते मान का होई ससुर, घरे में ना परापत होती है, इतना कमाए के लावत है, कुछ कहाँ से परापत होए? एको बार उनके सराद उराद करावत है? कब इधर पैसे लावत है, उधर से गायब हो जाता है, एको परापत होता है? कहाँ कमाता है, कहाँ जनात बा? बात तो सही कहत है। बाबू के मरे हम सराध नाय कराए। एको दा करावत ना है, सब देखत है, करावत है सराध। तू एको दा कराया है? कतौ बाबू के तात्मो भटकत नाय ब्या। भटकत होबे करे, इधर कमा, उधर जाए। सही कहत है। हम चली अब सराध करावे के व्यवस्था करी, पहले जाई पंडित से राय सलाह ली कि सराध कराए ठीक है कि नाय। अब पंडिते बताई कवन ग्रह चलता है, कवन नक्षत्र चलता है। का कहत है? इतना इतना कमात है, कुछ जनात ना है, जा, जौन कहा था सही कहा था। चली झुल्लुर भैया से मिल ले। अरे भैया जय शंकर। जय शंकर, जय शंकर भैया। अरे छोटका भैया, का हाल चाल है घरे? ठीक है बड़का भैया। अरे बैठे भैया, ए तनी में होरिया भैया, देवरऊ तोहरे आए हैं, जानता है भैया? हाँ भैया। तोरे भौजी यार हमका बहुत परेशान करत यहाँ यार। हाँ। अब यार एक बात बतावा। भैया पहले सुरती वाला खियो तो यार। अरे सुरती ये खाबे? हाँ। कहत ही। हाँ। जानता है? हाँ। भौजी तोहरे हाँ। हमका ये कहत यहाँ, जब से बाबू मरेन, हाँ। तब से हमरे घरे यार परापत नाय है यार भैया। भैया सराध वराध कराउबे ना अबहिन तो कहाँ से होए बतावा? सराध कराए होत का हो? हाँ? सराध कराए होत का हो? अरे अब सराध कराए, अब ई बतावा तू, हाँ। हमका रह गया के हाँ यार भैया। हाँ भैया, अरे घर रहे कितना? तीन बोरी रस्सी? हाँ, ठीक है, पहुँचाई दे तीन बोरी रस्सी हो। ठीक है, ठीक, ठीक। जानता भैया? हाँ। एक बात हमका बतावा। मनई कहा जात सराध। हाँ भैया। और नर्क। हाँ। आय? हाँ। ई सब नर्क स्वर्ग केउ देखे बा? नहीं, केउ हमको बतावा, नर्क कहा थे, नर्क में चला गए। हाँ, आय? हाँ। ओकरे बाद कहीं स्वर्ग में चला गया। हाँ, आय? हाँ। अब मनई अगर मर जाए तो नर्क में कैसे जाए? हाँ। सही है कि नहीं? सही बात है। अब मनई अगर जियत रही स्वर्ग में कैसे जाए? हाँ। आय? हाँ। सही है कि नहीं? ये सही है। आय? लेकिन पंडित जी तो पूरा गरई हार सोहार पलट देते हैं। अरे पंडित अभी बतावा, 50 रुपये देबे उनका और नहीं, कहीं पूजा सुना, पाठ सुना, सुना। हम तो का हुआ है, पंडित के चक्कर परेशान रही थे। हाँ, हाँ? हाँ। पंडित का हुआ है, 20 रुपये, 50 रुपये दे, यहाँ होरी गरह कह देंगी, वहाँ होरी कह देंगी, ना, हाँ? सही है कि नहीं? हाँ। और अमेरिका, चीन उन, हाँ। ये सब देखा था, 100 रुपये, 50 रुपये में सारे चला जाते, चाँद खरीद ले आवत हैं। अरे भैया, हाँ। जनबई नाहीं करता तू। तो? देखा था, हजार हजार, दो दो हजार करोड़ों रुपये लगाए के जाता है सब, कत्ता गरह पे, कत्ता गरह पे। बताओ, अरे, बताओ, इतना पैसा लागत है। और का? अच्छा, हाँ। हला सुरती लेकिन आज तक केहू हेर ना पाएन, कहाँ नरक बा, कहाँ स्वर्ग बा। हाँ, उहे तो कहत है यार भैया। हाँ। सुरती बहुत निक बनाए भैया। अरे भैया, ना आई। देखा, दुनिया परपंच ना करा। हाँ। तोका जौन कहे करावे के, उहे करावे के, करावे, समझे कि नहीं? अब ये या भैया, देखा था। का हो ये या? हाँ? देखा, ये तोहार दुनिया के मैटर अपन समझ ले जा, बाकी जौन बताओ हम कह दिन, हमें प्रेशर बन गया, हम चलता ही अब। अच्छा, चला भैया, हाँ, तो दिखाई। चला, चला, चल जय राम, बड़का भैया। जय राम, जय राम जी। बात तो ठीक है यार, अब हमरो कुछ करे के परे, काहे घरे में परापत नाय है, बाबू जियत रहे। चला, एक काम करा, कहा तू जाइत हम पंडित के। इतना देर से हम का कहा थे, इतना देर से भूखा थे आपने। करे, कब से कुकुर हो गए थे, हैं? कुकुर ना। भौं, भौं, भौं करे लागे कब से। कहा था ही, हैं? जा जल्दी देख के आवा। अच्छा, रह गया, हम जात है। वो देखी नहीं आए, कहाँ है पंडित बाटेन कि नाय बाटेन। ओनहु बेचारू कतौ पूजा उजा न सुनावे गया होन। बड़ी समस्या। तो चली देखी पंडित मिलत हैं कि नाय कई वाली अच्छी बा। हाँ, उहे वाली, हाँ। पता न कवन है। करे हे, अरे तहिया हुआं से कहे गोरू छोड़े के, हुआं अंटवा चढ़ी बाटू। करे, ते इतना बड़ा होइ गए तो दिमाग जवन गिठुनो में है का? लड़किया के चढ़ाए है पेड़े पे, आ कतौ गिर गवाई गए, के दवाई दरमस कराए? हमका बताओ तै, चाचा, दतुइन समझदार है कि नाय तै? हैं? समझदार है? चढ़ा रे चाचा, दतुइन तोरे। अरे दतुइन तोरे, तू ना चढ़ पाया है, उतर नीचे। हे भैया, उतर जा, हे भैया, उतर। जवान हुआ चढ़ी है ना? हे काका, कहाँ सबेरो, ऐसा सबेरो? कि ना करे, हाँ, काका। तोका टोकब जरूरी रहा का? नहीं काका, हाँ? पूछत रहे काका। नहीं, टोकब जरूरी रहा का? ना काका, पूछत रहे, पूछत रहे कहाँ जात है? जात है कामे से, अगर काम न बनत फिर लौटत है, तो ना ऐसे तोड़ब तोहार टंगरी। सरवा टोक देस, पता ना है कहाँ कहाँ गए बे? पता ना पंडित जी। ये मैं तो पहले भाई कह रहा। भैया, कहाँ गा? लावा सबेर होइ गे, पूजा पाठ कइ लेई। ओम जय हर हर गंगे, जय माता दी। हे माई कल्याण करा यहाँ दास का। जय भोले शंकर, हर हर गंगे। या देवी सर्वभूते नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। रामो लखन सिया जानकी आज सखी सपने में देखे। चारों तरफ चार खंभे गड़े हैं, बिचवऊ में राम जी के जानकी आज सखी सपने में देखे। हर हर गंगे नमस्तस्यं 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 नमो नमः। जय श्री गणेशाय नमः। मंगलम भगवान जय ओम नमः। जय श्री गजानन गणपत महाराज की, शंकर मुरारी त्रिपुरांतकारी सती की जय हो। चली देखी महाराज कहाँ है, का करता है कुछ। महाराज घरत के बाहर ना है। अरे महाराज। मोहे दर्शन दीजियो आज। ओम जय श्री नारायण नमः नमस्तुभ्यं नमः। ओम जय श्री नारायण नमः। जय हो। कल्याण करा देवी। महाराज, पलागी। खुश रहा, खुश रहा, आनंद रहा, 500 साल जिया। कहा थे महाराज, पूजवा कैले हैं? बस भैया, 2 मिनट रच के अर्जी लगाई देई बस। जल्दी महाराज, आप लगे आए हैं। चलो फोन आवत है। बैठे बैठे फोन आवे दे। पूजा पाठ में विघ्न न पड़े के चाहिए। जय हो। आवा जजमान। महाराज, कहा थे मंदिर में नाय पूजे, ना, मंदिर शीतला माई पूजत है। मंदिरों में पूजे, फिर भाई शीतला माई जे छत्र छाया बाटिन उनका देखे। कहा थे महाराज, कहा थे महाराज। देवी के दरबार में पहुंचा। जय हो, जय, जय देवी माई। कल्याण करे माई तोहार। 500 साल जिया, 1000 साल जिया। बतावा फिर का आदेश है प्रभु? आदेश यही है महाराज, हम बहुत परेशान है महाराज। हम का ते परेशान न होते पंडित का करे है? हाँ, बात ठीक है महाराज। पूरी उड़ी बन कराया था का, आवे के पड़े हमका सबका? अरे बिल्कुल महाराज, हम ही बस कहत है। हाँ। हम इतना कमाई तो हमरे परापत ना होत महाराज। देखी तो। हाँ? ओहो। जब से हमरे बाबू मरे ना, हाँ। तब से जान परापत ना आया। तोरे बाबू जियत ना आए ने? मर गए। मर गए। हाँ। ई जवन तोहार मेहरारू है, दूसर की जगह देखुआरी क्या तब आई है। हाँ, सही कहा महाराज। मेहरारू है। हाँ, एक लड़किया है तोरे। हाँ, एक लड़किया बा। और जितना कमात परापत ना हो, तोरे घरे में बहुत बड़ा संकट है। अच्छा। तोरे पिताजी के जौन आत्मा है, वो भटकत है, उनका सराद उराद नाहीं कराया, तू सराद करावे के नेवरते हियाँ आया है। हाँ, सही पकड़ा महाराज। तो महाराज, ये सरदिया करे क्या है महाराज? तो चला फिर सब तैयारी करा, हम सुबेरे आइत है। हाँ, सुबेरे आइत है। तो महाराज, काउ काउ लागे? देखा, फूल, पान, अगरबत्ती, जौन तू खात पियत रहा हो तोहार बाप। हाँ, हाँ, हाँ। मीठा, खाना पीना सब एकदम पूजा के तैयारी करा। फल फरूल लागे महाराज? फल लागे भाई, फले के तो मेन आटे। अच्छा। जौन चढ़े उ पंडिते के रहत है ना सब। महाराज, हाँ। फला अगर न लागत हो तो ठीक है, के जाए 4 किलोमीटर पैदल? फल लागे भाई। आय? फल लागे। मिठवा से काम चलाई ले। ना, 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 फल लागे। तो महाराज चली हम? हाँ, चला तू तैयारी करा। हाँ। हम आई। सुबेरे आया, हाँ? हाँ, सवेरे आओ। ठीक है महाराज। ठीक है। पलागी। खुश रहा, आनंद रहा, 500 साल जिया, राज करा तू, राज करा। चला महाराज बताए। रुक तोका आज जहाज बनाई। भैया कटे तो ना, ना कटे ना। अरे, ई वाला ना मजा था, दूसर खेला। अब तोका ना जादू दिखा चली तैयारी कराई सब आज। बैठ, बैठ, चला। चली देखी तैयारी उयारी कराई, पंडित बताई दे पूजा। पकड़ा। अरे, ये गिर जा बे, ये गिर जा। करे हे, ए हे हे। सुन। हिवा, हिवा। तई लड़किया है, हाँ? हंसत क्या है बे? अब लाग जाए, चोट लाग जाए, हाँ? अबे तोरे खेत कढ़ाई लागत है, हाँ? ए भाई, उतार, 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 उतार। हाँ? तोका 25 बार बताए, एकरे साथे ना रहा करा बे, खेत कढ़ाई के, भाग रे। करे हियाँ, हाँ? उ लड़के तो लड़के लागे। रुक, तोका हम बतावत है कैसे बन गया। चल, चल, नूर, मुर्गा बन। आय? बन मुर्गा। अरे, अरे काका, अरे काका। अब पकड़। अरे काका, हाँ? अरे ऐसे, ऐसे अरे काका, अरे काका, अरे गिर जाता है। ए! जय सिया राम। माई जी की चुनरी झुराई गई है। चला, चली देखी जजमान खिया। राम सिया राम सिया राम जय जय राम, मैं तो राम ही राम पुकारूं। राम सिया राम सिया राम जय जय राम, मैं तो राम ही राम पुकारूं। अरे महाराज, अरे महाराज, हे महाराज, हे महाराज, उतार लेता, हमका उतार देता महाराज। कैसे बझाई? अरे हम भियाने से ही टंगा ही महाराज। नहीं। हाँ महाराज। कैसे? अरे एक मिला बहुत हरामी रहा। अरे यहीं घरा बा। अरे बाप रे। अरे महाराज, उतार तो को दक्षिणा दे महाराज। कितना? 51 रुपया। अरे तब यार, हम 51 रुपया अरे महाराज, जल्दी करा महाराज, जल्दी करा, फिर बा। अरे, छोड़ा। अरे महाराज। अरे बाप रे, ला भैया पैसा दे। चलिए हम जाते हैं। अरे यार। हो देखा, बोहनी खराब कइ चला गा। चली देखी जजमान के मिले था कि ना कुछ। रहा तोका अबकी टांगे रहिए तो उतारब ना। अरे राम नाम नदिया या गमा, अरे राम नाम नदिया या गमा बही जाई, ओमा केउ केउ ना कुछ बाकी वो कितना आया है? हमहू ना। अरे उनका तनी 10 मिनट दो। अरे महाराज! आनंद राज। अरे आवा, आवा महाराज, हे। लिपवाए, बड़ा सुबेरे लिपवाए। अरे असल में नाम ठकुराइन के जाए के रहा, कतो निकासन रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, बहुत बिजी रही। कौनो दिक्कत ना है जजमान? कौनो दिक्कत ना है। हाँ, डगरिया में निमिये के पेड़वा काज नहीं के खिलाड़ी के टांग दे रहा ना, बेचारा रोवत रहा। ओका हमारी टांगी, बहुत खुरपंची हमरे गाँव लड़किया बाऊ। नहीं। अरे हमरे बेटौना के हमेशा मारत पीटत रहत है। अरे बाप रे। तब? बताए ना होते तो हम उतार के चला आए ओका। हाँ। हाँ। कहत है महाराज, हाँ। पूजवा शुरू करा। शुरू करते हैं, जितना पहले जितना पूरा कहे रहा महाराज, फूल है, हे बर मीठा है, सब है। चला। बैठ तू ना है, का खड़ी है? बाबू के तोरे का नाम रहन भैया? हाँ? बाबू का नाम रहन तोरे? पंचमेवा। पंचमेवा? हाँ। तब तो तोरे माई के नाम मिश्री रहा। हाँ, सही कहा। देख, अरे पंडित सब जान कहा, कहा, कहा है। हाँ? तो जजमान, हाँ? पूरी तैयारी करे है ना? एकदम तैयारी है। आटा ना मंगाया है, लोना कैसे बनोबे भाई? अरे उनकर महाराज, अटवा रहा, असल कुकुरिया लग भाग गए। हाँ, तेरी के। समझत हा? भैया, फल ना आए बे। अब कहीं 5 किलोमीटर गए, दुकान सब बंद रही महाराज। अच्छा, अच्छा, तब अच्छा। अब देखा, जवन मिला बा, इहिम करावा। ठीक, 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 हाँ। ठीक, कौनो बात ना है ने। हाँ। भैया, अब एक बतावा, 500 वाला करउबे कि 1100 वाला? अब बतला ले जा दुनिया ने। करे, ऐ सराध में 500, 1100 रुपये होत है, सुने रहे कब हम? हाँ? ना सुने रहे। अरे, का? बोला बच्चा। ई 500 और 1100 में का रख देखा, फर्क है? 500 वाले में तोहरे बाबू जब स्वर्ग जाए लगे हैं, साइकिल से लइ जावा जाइए। हाँ। अगर 1100 वाला करा लेता है तो पुष्पक विमान से जाइए। ओहो। अब ये जान ले। करे। साइकिल से सही है। साइकिल सही है ना? सब दिन साइकिल चला रहे हैं, वही करावा ब्याह हुई। हे महाराज, हाँ। ये 500 वाला कइ देता। कइ देता है। हाँ? कइ ठीक रहे ना? हाँ, तो जजमान। हाँ। एक्कै शर्त बा। अरे कवन सा महाराज? माला फूल ले हाथे में। ले ले। यही से? हाँ, हाँ, वही से के उठावत जा। हाँ, उठाए। ठीक है। तू का लेबू? वो कटोरा लावा। भैया, एमे लड़के के जरूरत पड़ा था, लड़के। कहाँ गवा? भैया, जल्दी। आओ, कहाँ तक? बैठ। कुदरात रहत हमेशा। ले भैया, सेनुर दान करा। भुला जाइत है। अरे सेनुर रचे चढ़ावा, सेनुर दान ना। सेनुर चढ़ावा। तोरे बाबू सुहागिन रहे ना? अरे महाराज, हाँ। बाबू न रहते तो कहाँ से पैदा होइत हम सब? अच्छा, मतलब तोरे माई पहले मरी रही, बाबू मरा रहे? बाबू हमरे मरेन। हाँ। का चल, बहुत मतलब अरे अब महाराज, ओका जिन पूछा। होई गया। तोर माई सुहाग, बाबू हमरे मरेन ना, बाबू के सदमा में ना, दुइये दिन बाद हमरे माई मर गई। Oh my God। जानता है? अब जैसे जैसे कहब, हाँ। जैसे जैसे करब, वैसे वैसे कहा करा। हाँ। ठीक है? ठीक। हाँ। कहत है महाराज? हाँ। मिठवा सही बा? अरे भैया, तू लाई जा यार, तू जाना, हम जाना। अरे हम कही भाई, का चढ़त, का ना। ठीक है, ठीक है, नंबर एक का है। तो जजमान, हाँ। मंत्र बोलत जाया। हाँ, हाँ, हाँ। जैसे जैसे कहब। ई लड्डू हाथे में ले। ई लड्डू हाथे में ले। हम लेबै। हम लेबै। नाही, हम न लेब, तू लेबे। नाही, हम न लेब, तू लेबे। देखा जजमान, देखा जजमान। बहस जिन करा। बहस जिन करा जजमान। हम कहत है सराध तू करावत है, हम लड्डू हाथ में ले। हम कहत है महाराज, तू सराध करावत है, हम लड्डू लेई। दुलहिन इनका समझाइ ले। दुलहिन इनका समझाइ ले। पंडित के समझाइए। पंडित समझाइए। जजमान मंत्र जवन बोलब ओका बोला। जजमान मंत्र जवन बोलब ओका बोला। तू हमार बेइज्जती करत हा। तू हमार बेइज्जती करत हा। जजमान, सराध तू न करावत हा अपने बाबू का। जजमान, सराध तू करावत अपने बाबू का ना। हम कहते ढेर हो जाता है। हम कहते महाराज ढेर होता है। तू करावत है, हम करावत है। जजमान, सराध तू करावत है, हम करावत है। हम कहते तू ढेर बोलत है। हम कहते तू ढेर बोलत है। पंडित की इज्जत ना करता। पंडित की इज्जत ना करता है। जजमान, हियाँ 100 रुपया चढ़ावा। हम कहते जजमान, 100 रुपया चढ़ावा हियाँ। हम चढ़ाऊ? हम चढ़ाऊ। नहीं, हम चढ़ाऊ। नहीं, हम चढ़ाऊ। नहीं, हम चढ़ाऊ। नहीं, हम चढ़ाऊ। हम कहते ढेर बोलत है। हम कहते ढेर बोलत है। अरे तोहार बाप मरा है, हमार ना। अरे पंडित, तोहार बाप मरा है, हमार ना। हमार बाप मरा बा? हमार बाप मरा है। दुलहिन समझाए ले इनका। दुलहिन समझाए ले इनका। हम कहते सराध तू सब करावत है। हम कहते सराध तू से करावत है। नहीं, हम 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 करावत नहीं, नहीं, हम करावत नहीं, सराध हम करावे बोला, यही तो का। नहीं, सराध हम करावे बोला है। ढेर हो जाता है। हम कहते ढेर होता है। पूजा न सुनाओ। हम पूजा न सुनाओ। भाई, सुनावा चाहे जिन सुनावा। सुनावा चाहे जिन सुनावा। तब का करे, पंडित के बोलाए ले। तब का पंडित के बोलाए ले। बात छोड़ देना, ढेर हम कहते छोड़ देना, मार दे। एक हम, सराध तू करावत है। सराध तू करावत है। बाप तोहार मरा है। बाप तोहार मरा बा। हमार बाप। हमार बाप मरा बा। तोहार बाप मरे है? नहीं, हमार बाप मरा बा। तोहार बाप मरा है? तोहार बाप मरा बा। हमार बाप जियत है अबे। हमार बाप जियत है अबे। अच्छा। हाँ, हमार बाप मरे, हम सराध करावत है। नहीं, नहीं, हम सराध करावत है। नहीं, हम सराध करावत है। पंडित के मारे बोला है। नहीं। पंडित के मारे बोला है तो। हमका मारे बा तू महाराज। हम सराध करावत, सराध के कराए बा? हाँ? सराध के कराए बा? बोलाए ना। नहीं, हम बोलाए हैं। नहीं, हम नहीं, हम बोलाए हैं। हम बोलाए। नहीं, हम बोलाए हैं। तो तू मारे खातिर हमका करे है। मारे खातिर पंडित को बुलाए। अरे छोड़ाओ रे। भाई जी। मार। अरे मोरे माई। अरे मोरे माई। छोड़। अरे राम। छोड़ दे। तोरे बाबू का राज पूरा हो जाए। ना तोरे बाबू का राज। अरे दे तोरे बाबू, छोड़ दे हमका। अरे छोड़ दे। महाराज। अरे, होई के तोरे बाबू हमार मलवा का होई। बाप रे, तोरे जान ले। का बताएं? अरे महाराज। अरे तोरे बाबू साहब जिंदगी में नहीं। अरे कहा तेरे 500 वाला सराध करा। अरे तोरे चक्कर 1100 वाला करा महाराज, तो मर्डर हो जाता। ऐसे सराध होत हम कबो सोचे ना रहे थे। तू सब आज हमका सराध सही सिखाई दिया। कतौ 1100 वाला करा होते तो हमार मर्डर कर दिया जाता। ना, ना, सही है। सोचे समझे 500 वाला करवाए ना। अरे महाराज, 500 वाले में इतना लफड़ा करे तो 1100 वाले में ढेर लफड़ा। घर तक पहुँचाई दे महाराज। भाई, भाई, पहुँचावा जी, चला जा भाई। महाराज, टोकरिया दे दे। अरे, दे दे भैया। महाराज, दक्षिणवा ले जा। रखे रहा भैया हो। ए महाराज। नहीं, ना चाहे। अरे ले जा। अरे ना चाहे। ले जा महाराज। अरे छोड़ दे, जाए दे बस हमका। अरे राम हो। बहुत निक बनाया महाराज। अरे जखनी कहीं भगवान जानत है आज हमार। आज के बाद हमका ई सराध उराध करावे के जिन कहू। 500 रुपया में इतना बतावा सराध मार भो, ए हम कबो सोचे ना रहे कि सराध में होत है। कतो 1100 कराए हो तो मर्डर हो जाता है। आय? आय का भा? भैया जयराम जी की, अगर हमारी वीडियो आपका अच्छा लागे तो लाइक क्या, अनपढ़ और सब्सक्राइब करना। अनपढ़ एक चक्कर घरे सराध करावे के रहे, मारे मार के एकदम सन कई दीन है। ई वीडियो देखत जाए, आपन प्यार दुलार वीडियो बनाए झुल्लू काका। और लाइक और सपोर्ट करना। केथा का? अगली वीडियो में फिर मिलेंगे। बहुत मार हुआ, गला में लग गया चोट।